जरी, केकर खूंटा जरि जाई, का बताई बहिनी लोगन। एक हफ्ता होइ गल थापे, लेकिन ते अबहिन एमे ओदिये चापे बाय। का करी, कुछ लगौना बचल नाई है, कहनी चली लेहले चली। आ देखत बाटू बहिनी, एमे ओदिये धई के चापे बा, झुरई ही नाई जानत बाय। हाँ बहिनी लोगन, छठ पूजा नकचाई गल बाय, एकदम से कपारे पे आई गल बाय। आ का करी बहिनी लोगन, वहू के इंतजामवा करे के बाय, तो सोचत बाटी बहरवा के कुल कमवा धंधवा कई के जुटाई के धई लेई, ताकि हमार बहिनी खाली छठ पूजवे मनावे के रहे। ए मुन्नी भैंसिया, का भयल तुहे? घमाउन पाई के लोटती बाटू, अच्छा लोटी लिया। ई तो बहिनी हमार भैंसिया कलिया परो के बच्चा दिहे बा। नीक भयल बहिनी लोगन, बच्चा उच्चा दई दिहले, आ तब का बहिनी लोगन दूध दही खाए के मिली। अबे ढील परि गयल बा तोहरे, लावा हेर दे, अच्छा बैठे बैठे। का हो ललका बहिनी, का करती हो भैंसियन के साथवा? ढील परि गयल हन का भैंसियन के? ए हमार दखिनहा जिज्जी, तुहे हम कै दाई मना कइ भइनी, कै दाई तुहे मना करे के परी कि अपनी जौन बाई बदसकलिया, बदसूरत वाली, आ बाझापन वाला, सबेरे सबेरे मत देखावल करा। बाझिनी रहि गइलू, अक्को लइका बच्चा नाई पैदा कइलू, बाझिन होई के सबेरे सबेरे केहू के अपन सकली नाई जाए के देखावे के, तुहे कै दाई समझावे के परी। तुहे त एक कमरा में बंद रहे के चाही रानी मोरी, नहीं ते, हाँ, नहीं ते, का वा बताई बहिनी, बहिनी, अब बझिनिया के मुँह सबेरे सबेरे देख लिहनी, अब पूरा दिन हमार खराब जाई। आपन कोखि त भरा नाई देहले, आ आपन बाझापन सकल पूरा गाँव भर घूम घूम देखाई के, लगत बा पूरा गाँव भर के मेहरारून के बाझिन बनाए नाई। ए ललका बहिनी, एतना तीरिया मति मारा, करेजवा में जाए के चुभत बाय, धसत बाय। मने हम अपन ऐसे बाझापन थोड़ी न बाटी। अब भगवान जब नाई हमें कउनो औलाद देत बाटे, तेमे ललका बहिनी हमार कवन दोष बाय? भगवान जब हमें बाझिन बनाए दिहे बाटन, हमरो ललका बहिनी सौक लगल, भगवान हमार कोरा भरी देते, हमार बाझापन काटि देते। अरे हमें जेतना भगवान बाझिन नाई बनाए बाटे, ओतना मनई हमें ताना मारी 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 नहीं है। अब बाझिन न होतू त मनई कैसे कहतै? एमे ताना मेहना मारे वाली कवन बात बाय? आ सही बात ये, बाझिन हो त बाझिन हो, त बझनिया मनई नाई कही तब और का कही? ए ललका बहिनी, उ तो हमहू जानत बाटी, भगवान हमें बाझिन बनाई दिहे बाटे, त हम का कह सकिले? तू ही बतावे, एमे हमार कवन दोष बाय? का बताई दीदी बहिनी लोगन, देखत त बाटू गौवा में हम जाओ केहू के घरे चली जाइला, सब ऐसे हमें ताना मेहना मारला। भगवान जब नाई हमें औलाद बूझत बाटे, तेमे हमार कवन दोष बाय? आ सब हमें तो ताना मेहना मारत बाय। का री दखिनहिया, कैसे अपन मुँह नेनुआ की नहीं लटकाए बाटी? का होई गयल भिनौखवे भिनौखवे, तोर मूड काहे खराब होई गयल? का बतइबे करी हमार बड़की जीजी, हमार तकलीफ ही बहुत भारी बाई। अब तोहे का हम बताई, तू तो जानती हऊ हमार बड़की जीजी। का हमार बड़की जीजी, तुहू जवन बात पूछती बाटू बझिनिया से, अक्को लइका बच्चा दिहे ना बाटे, आ तुहू सामने परि गइलू हवे। मनई बाझिन से राह बरावला, आ तू सामने आके पूछती बाटू का भयल। सुन लू हमार बड़की जीजी, अब बतावा हमार बड़की जीजी, एमे हमार का दोष बाय? हम बाझिन बाटी, भगवान हमें औलाद नाई दिहन है, का हम नाई चाहित बड़की जीजी कि भगवान हमें औलाद दिए? ओहो भतार काटियो, ओकरे बेचारी के लइका बच्चा नाई बाटे, तो ओकर कवन दोष बाय? भतार काटियो, ताना मेहना मारे सिखले बाटू। त का भयल हमार बड़की जीजी, जौन बात सही बाय तौन सही बात बाय, एमे ताना मेहना मारे वाली कवन बात बाय? चुप भतार काटियो, अब एक शब्द मत बोलिहा। बड़की ताना मेहना मारे वाली भइल बाटू, जब 2 साल नाई तोहरे लइका बच्चा भइल है, त कतना अपन 70 डीह पूजलू है, कतना रोवत बिलकती रहलू है, भुलाई गइलू अपने दाई, मने बेचारी के नाई लइका बच्चा होत है ना, त ताना मेहना मारबू। सुन दखिनहिया, देखो जवन हम जैसे जैसे कहब वैसे वैसे करू। हाँ, आई गई छठी पूजा, त छठी मैया का बरत करू, छठी भूखू, छठी पूजा न करे। देखो छठी मैया तोरे गोदी में न साली भर के पहिले लालन खेलाई देहनी ने, त कहली का? सही में हो हमार बड़की जिज्जी, जैसे तू कहबू हमार बड़की जिज्जी वैसे वैसे करब। खाली छठी मैया हमें दई दिए, चाहे बिटिया दई दे, चाहे बेटवा दई दिए, हमार बाझापन दूर कई दिए। सुनी ले ललकी भतार काटी, आज के बाद ऐसे न ताना मेहना केहू के मारे, समझ में आए ना? तोरहो भगवान नाई देहन, तहू छठी मैया के जब बरती कैली, तब जाए के तहू अपने गोदी में लइलन खेलौली। ठीक बा हमार बड़की जिज्जी, हमसे बहुत जबर गलती होई गईल। ए दखिनहो जिज्जी, हमें माफ कइ दिया। अब मैं नाई तोहर कौनो गलती बाय, तू बाझिन बाटू, हमें माफ कइ दिया। नाही हमार ललका बहिनी, माफी नाई मांगा, तोहर कौनो गलती नाई बाय। अगर हम बाझिन नाई रही तू कैसे कहले होतू? हमें छठी मैया दई दी है तो हमें नाई फिर केहू कही। ए दखिनहिया, चलू, चलू, सारा इंतजाम, सरहो इंतजाम कर। बड़ा लेकिन देखे में भाई खर्चा लागी दखिनहिया। सच्चे मन से चलू पियरी सियाओ, अब चलू छठी मैया का बरत करे। ए हमार बड़की जिज्जी, चाहे जितना हमें तपि करे के परी, चाहे जितना खर्चा बर्चा लागी, हम कुल सच्चे मन से करब, बस छठी मैया खाली हमें एक ठी ललन दइ दिए। हमार बड़की जिज्जी कोख गोद भरि दे और छठी मैया से हमें कुछ नाई चाही। चल दखिनहिया, बूढ़ा के लिया तोके चलत बाटी, बूढ़ा कुल छठी का विधि समझाए दीहैं। अब ऐसे ऐसे चलो सोरह इंतजाम कइ ले, आ 36 कुआं का पानी, आ 36 मेल का फल, एक ठी आ एक घारी केरा लागी। हाँ, हमार दखिनहिया, भगवान से हम इहे बिनती करब, छठी मैया से हम इहे बिनती करब, तहू के छठी मैया पंच बराबर कइ दे। हाँ, हमार बड़की जिज्जी, अगर छठी मैया हमें पंच बराबर कइ दिहे, तो उनके हम घाटे गाजा बाजा के साथ जाब, हमार बड़की जिज्जी। का रे मोटकनवा, तोके गन्ना लेवे के पठवले रहनी है, त का करे लगली है? मने जानत बाटी, गन्नवा अजुआ लेके बसंतिया केहन जाए के बाय ने, छठी पूजा हमार बसंतिया भूख है ले। चलो जल्दी जल्दी, फटाफट तैयार होई जो, तहू के बलौले बाय बसंतिया, वहीं चल के छठ पूजा त भूखे बसंतिया केहन। तब कैसे हमार बड़की जिज्जी तू चल जाबू बसंती केहन भूखा, त हमें के विधि समझाई? ए हमारी अम्मा, हम का कहिला, अब की देखा दखिनहिया छठ पूजा का बरत उठाई, काहे न बसंती के यहीं बलाई ले तू? हाँ हमार अम्मा, यहीं से बसंती भूख लिहे छठ पूजा। बझिनिया के साथे हमार बसंती छठ पूजा भूखी? हमार बसंतिया वही छठ पूजा भूखी, ये बाझिन के साथे हमार बसंतिया नाई छठ पूजा भूखी। ए हमारी अम्मा, देखा, कौनो भेदभाव पूजा पाठ में नाई करे के चाही, समझलू? ई बाझिन है दखिनहो, तेमे इनका नाई कौनो कसूर बाय, समझलू? का पता छठी मैया का बरत करिहे, छठी मैया एनहु का कोखी भरी दिए, सबके बराबर होई जइहे, एनहु का मुँह उजियार होई जाई। ए हमारी अम्मा, हम नाई जाब बसंती के छठ पूजा भूखे, बसंती के बलाई लिया, नहीं तू चली जाए अपनी बिटिया के, अगर तुहे इतना भेदभाव करे के बाय। हे हमार बड़की जिज्जी, इतना न हमरे खातिर सबसे मुँह मोड़ लिया। हाँ हमार बड़की जिज्जी, तू आज हमरे खातिर भगवान बन के आइली बाटू। कोहा बूढ़ा, बसंतिया का बतिया भुलाई गइलू है? 15 साल के बाद बसंतिया के लड़िका पैदा भयल, जब छठी पूजा का बरत भूखला है। जा हमार बूढ़ा, तू भेदभाव करे लगलू, जब बिटिया के परल तब नाई भेदभाव, जब पतोहिन का रहा तब भेदभाव। नाही रे मोटकनवा, कौनो भेदभाव नाई। ए दखिनहिया, देख गलती होई गई, हमें माफ करे। हाँ, हम तोर सोरह इंतजाम करवाइब, हम कुल विधि बतवाइब तोके, तोके अपने साथे साथे लई चलब, बाजार हटिया कराइब, कुल किन के आज मंगाई लेबे। हाँ, छठ पूजा त भूखे। ना हमारी अम्मा, माफी मांग के हमें न और शर्मिंदा करा। पता न कानी कौने जन्म का पाप दोख रहल भगवान, जौन की हमें यह जन्म में बाझिन बनौने हमारी अम्मा, और न हमरे ऊपर पाप चढ़ावा। ए दखिनहिया, देखो अपने भौजी, माई, फुआ के जेके बलावे के होए छठ पूजा में, फोन कई के बलाई दे। और हाँ, पहिले दाई पियरी नैहरवे के लागी। ठीक बाय हमार बड़की जिज्जी, हम अपने पूरा श्रद्धा मन के साथ छठी मैया के पूजब आ नैहरवे के पियरी मंगाइब हमार बड़की जिज्जी। जैसे जैसे तू कहबू वैसे वैसे करब। हाँ हमार बड़की जिज्जी। आ ये दखिनहिया, तोर देवरवा परदेस बाटे, अपने देवरवा के फोन कई के बलाई ले। जरूर से हमार बड़की जिज्जी, जैसे जैसे कहबू वैसे वैसे करब हमार बड़की जिज्जी, पूरा विधि के साथ छठी मैया के बरत। देखो और दखिनही, तोके बतावत बाटी, जब छठी मैया का बरत भूखी, जतनी मेहरारू भूखल रहिहे, अचरा फैलाए के सबसे जाए के भीख मंगिहे। ई देख तोके राज के बात बतावत बाटी, केहू से मत बतइहे और केहू टोके नहीं पावे। हाँ, जतना सब फल फेंकी और फल लई लिहे और भीख मांगे। छठी बरत तोड़ले के बाद उहे फल खाई लिहे ते। हाँ दखिनहिया, मोटकनवा एकदम सही कहती बाय। ई जान ला, ई कुल बात केहू से नाई बतावल जात। ई तोके आपन के नाते समझ के बताई उठत बाय। तोके सब एतना ताना मेहना मारल, का बताई दखिनहिया, हमनहन के खराब लागला, लेकिन तब का कर सकीला, केकर केकर मुँह पकड़ पाइब। अब जनती बाटी गाँव देहाती गाँव गाड़ा बाई, केतना बूढ़ पुरनिया, केतनी पुरानी सोच वाली हईन, बहुत लक्का लक्का ताना मारईनी। अब हमारी अम्मा, हमें एको पैसा के टेंशन, चिंता, फिकिर नाई बाय। अब हमार बड़की जिज्जी जब कही दिहे बाटी नी, अब छठी मैया का है ऊपर हमें कुली छोड़ देता बाटी। अब छठी मैया दीहे जौन उन्हें मंजूर रही। जरूर से, जरूर से दीहे छठी मैया, सबका मनोकामना पूर कइले बाटिन दखिनहिया। त धीरज रख के आ कर बरत वाला करे, तहूँ के जरूर सुनिहे छठी मैया। चलत बाटी तब हमार बड़की जिज्जी सोरहो इंतजाम तैयारी करे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। बाद।